कौन सास ससुर बनाए, कौन तू बनाए, कैसे फरियाई? अच्छा, जमीन पहले बांट दे। हाँ, तो जमीन जौन पाही पर वाला हो, हाँ। एन्ने दे दे। हाँ। आ घरे वाला तू ले ले। चला, अच्छा, रस्सी लगवा के हमारा आधा आधा पहले जमीन करवावा। चला। अब भाई, रस्सी लगावे भरे के पास टाइम ना हो। हाँ? देखा, हम बता देते ही, सिस्टम से बांट ना हो जाए। कैसे? अरे, जैसे जमीनिया बराबर है, हाँ, हाँ। हमारा थोड़ा बहुत यार होई तो अपन समझ ले जा। हाँ? हाँ? अरे, तई तू ना यार वार होई तो अपन समझ ले अरे, जा। इनका हाँ, हुए, हाँ, हुए। हाँ, हुए, तई चलता खड़ा हो, बंटवाई देता, सही करता। आज ही दम में चला, चला, बंटवाई देता। चला। हाँ, चला। बतावा, बाहरे एतना काम बाटे गिरस्ती में, गोबर उठावा, गोबर पाथा, कोयर नावा, पानी नावा, एकदम थक के चूर। अरे बाप रे बाप, अरे मोरी माई, एतना गोड़वा हथवा पिरात बा, एकदम फाटा जात बाटे, एतना पिरात बा, एतना पिरात बा, का बताई। छोटके के बोला के रच के दबवाई में जब का आराम होइ जाए। ए छोटका, छोटका, ए छोटका। का हो? बोला, गिर जाते मुँह एक बगल। का बहिनी, हमरे बोलाए से तू गिर जात बाटू? तो चिल्लाए लगू तो एक लगातार चिल्लात रहबू, ये छोटका, ये छोटका, बोला। तो बोल दे चाहे तो है ना कि हाँ दीदी, का करत हई? आए तो। आई कहत रहे हमार रच के मुड़वा, देहिया कुल बहुत पिरात बाटे, गोड़वा हाथ तनी तेल धर के दबाई दे तू ना, पटाई जात। मुड़वा ना, ई तार गोड़वा हथवा आग रहे कुल झड़ जाई। का? आग दबा देई। का हऊ तू? हमार सास हऊ कि ननद हऊ कि का हऊ? बड़की बनत हऊ सास, दबवाइबू। हाय। अरे बाप रे बाप, आर उठावे चालू कइ दिहिन। एतना तू आर उठावत हऊ, हम नाहीं जाने रहे। बतावा, तू सास हऊ कि माई हऊ? कुल बदे तू हमें सासो बनाए हऊ, मइयो बनाए हऊ। अब तनी सु देह मूड़ पिरात बा, तू हमें कहत हऊ सास हऊ कि माई हऊ? तब तक कहबू, "हे दीदी, हाउ चीजिया लेत आवा, हे दीदी, हाउ चीजिया लेत आवा, हे दीदी, पैसा ना, हे दीदी, साड़ी ना, हे दीदी, तेल ना हा।" सासू से ज्यादा आर्डर मारत हू। रच के तनी से मूड़ दे दबाई देबू, छोट खोई जाबू। तो का मूड़ दे दबाओ दे हम आई ले लेता हा? हाँ? काम करत हो, हमारे घरे में खटत हईला। ए गिरस्ती में दिन भर खटत खटत हाथ मुंह तो करिया हो जात बाटे। तब तू खियावत हो, हरामी के ना खियावत हो, कमा के मार खियावत ना हो हरामी के, कि अपने कमाए के ना, हमार आदमी कमाए कमाए देत बा, बनाए बनाए खात हऊ, खियावत हऊ, तेमन कौन बड़ी बात बाटे? तो बैठ के खा ले, तार आदमी कमा के देत है, या खटत है। हाँ? और का, खट के खात हईला। बहुत खटत हऊ? काहे नहीं? बनावे में ना समय लगला, माजे में, धोवा में, कचारा में, खेती बाड़ी कुल करे में ना ताकत लगला, हिम्मत ना रहला। खेतिया बाड़िया कुल हम करत हई, खाली चट्ठे रोटिये तू टीपत हऊ, तो तू करत का हऊ, ई बतावा। का कितना खेतवा में जात हऊ, बस आवत हऊ, जात हऊ, आवत हऊ, आदमी लगा के करवावत हऊ, तू तो करत ना हऊ। इतनी ठंडी परत बा, हम बाहरे बाहरे जात हई, गोबर उठावत हई, पाथत हई, पानी नावत हई, कोयर करत हई, कई कई तो आज हमार ई हाल बा। हमहू तोहरे किना गैस जलाए के बैठ के दू रोटी पोई खाए के रजाई बिछौना में घुसरी रहित ना। आज जवन हमरे इतना सर्दी खांसी धरे बा ना, तोहरे किना होइत हमहू ना धरत हमरे, जानू। हम सुना, तोहर सर्दी खांसी तोहरे गड़चाली से धरत ह। जवन सबेरे सबेरे उठ के तोहके फला फूल तो चाहला मस्का बदे, जब हाँ? काजू किशमिश मस्कत हऊ, पानी पियत हऊ, ठंडी में के चना भेके खात ह, तू चना काजू भेके मस्कत हऊ, ई कुल कहाँ से? के कहे, के कहे से? कहाँ देखे रहू है? हाँ। हाँ, कहाँ देखे रहू? घरवा में रहेला का? हम ना देखिला, हमार अखिया कनवा कुल थोड़ी फूटल हुए। अच्छा, तो तू एम्मन मरी जात हऊ। और का? अच्छा, ये बतावा, तू करबू कि ना करबू, वो बतावा हमें। काहे करी? हाँ, ना करबू? नहीं, ना करब। ना करबू तू? नहीं। माने हम तोहार कुछ ना है, न सास है, न माई है, न जेठान है, न देवरान है, तोहार कुछ ना है हम। सास हऊ? हमार सास हऊ? हाँ? सास हऊ? सास ना है, लेकिन सासू पद देत है, तोहे ना देत है। का पद देत हऊ? हाँ? सास रहत ऐसे दिन भर खटवावत का? अब नहीं, अरे सास तोहर बैठाए के आरती उतारत। हाँ। ई शुक्र मनावा कि सास ना बाटे। हम बहिनी की ना तोहे मानित है, जानू? बहिनी की ना तोहे हम मानित है, तो तोहे बड़ी खराब लागत बाटे। कुछ ना कह देत है। बहिन ना मानलू। हाँ? और गुलामी करीला, गड़धोआई करीला तो तू बहिन मानलू। अब ये ना करी, बहिन नहीं, तो एखन नौकरानी समझला। चला ठीक बाटे, जब तू हमरे बिना ना, तो हमहू तोहरे बिना ना आई अब। जा तू, आजू से। तू अपने आगे और एक चीज हरिया आवा, तू हमसे बतियावा, आज फरियाई देई हम। का फरियाईबू बतावा? हाँ? का मरबू का? नहीं, हम ना मारब, तू हमार हऊ का हम तोहे मारब? तू तो हमार माई हऊ, तू हमार सास हऊ, तू हमार जेठान हऊ, हम तोहे मारब? तू बताई, हाँ? हाँ? जेठान हऊ, जेठानी के फर्ज निभावा, सास बने के तनिको कोशिश मत करा, नहीं हमसे बुरा कोई नहीं। हम तोहार ना जेठान बनब, ना तोहार सास बनब, ना तोहार कुछ बनब। तू आपन देखा, हम आपन देखी, हम इतना बोझा लेके मुड़े पे ना मारब, बता देत हई। तू आपन देखा, हम भतार बैठाए हो घरे लिपस्टिक देखावे बदे, अब कमाई हमरे भतारे खात हऊ, और हमरे नेकी पोस्ट नाहीं मानत हऊ, कैसे चले बतावा? तोहार का विचार? हाँ? तू तो जातू खेते में उखी रहरी देखा के आवतू। हम अपने आदमियों के नहीं देखाई, तोके तकलीफ होता, जलन होता। खूब तू देखावा, तू खूब देखावा, लेकिन अपने भतारे कमाई देखावा, हमरे भतारे कमाई जिन टिप टाप कइ के मार रानी बनी रहा। कट लिपस्टिक लिया के देले, हाँ? 10 रुपया वाला लिपस्टिक लगा के दर्रत रहा, दर्रत रहा, ओठ में। चला तू 1 लाख वाली लगावा, हाँ। फरिया ले तू, ऐसे ना चले। तू अपन अलगौआ कहले बहिनी, तू जी हम्मे बनाई के दे ना, हम तोहे बनाई के दे। चला। तोहरा जांगर बचा रहे, हमरा जांगर बचा रहे। अलगा जा, हाँ। मर जा, खैले भी ना। अरे हम मर जाब का? चला तू अपन ठिकाना देखा। हम ना मरब। अरे खाना दा। का हो? अरे खाना, खाना दा। खाना मेहरे से मांगा अपने। खाना मेहरे से मांग ले अपने तू। का बनाई हो? खाली सूखा रोटी बनौले आइला। खाना पीना के अपने ठिकाना कइले, बताइ देत हई हम। बताइ देत हई। अपने मेहरे से मांगा। मेहर जहाँ से कमा के लिया हो, तू जहाँ से कमा के लिया हो, जा खा पिया हूँ। खेती करके आवत हन, हरामी के ना है, बैठ के ना खात हन। बड़ा खेतिए करे लायक हन, खेती करके आवत हन। जितना तू चमकत हऊ। पैसवा तू देलू ना, तो मेहनत के करा ना। गेहुआ में के लोइया देला। ना, हम पैसा देब, जिन मेहनत करा, तू जिन मेहनत करा, जा, जा, अपन अपन कमात खा, जा, हमार छोड़ा। तोहार भैंस छोड़ाई के हमार खेतवा चर जाता पूरा। हम का करी तोहार खेतवा चर जाता? अरे, का करबू का पकड़ के बान्हा? नहीं, हमार भैंस ना है। भैंसा के मालिक है? नहीं, हम भैंस के मालिक ना है, भैंस के मालिक ये हैं। ए नहीं, हम नहीं ले, अरे भाई, चाहे जे मालिक हो, भैंस पकड़ के बान्हा बहुत नहीं, हम ना मालिक है, मैं ठीक है, का? अरे, कैसा सब कौका वाला काम काम कर अरे, कुल चर जाए हमार तबाह में। चर जाए, चाहे ऊपर पर, जा भैंस बान्हा, जा। हम ना भैंस बान्हा। काहे के? तू बान्हा ना। काहे ले बान्हबू? तू आज उस भैंस के मालिक तू हो, भैंस तोहे दे देत है। हम भैंस ना भैंस तोरे हिस्सा में कह देत है। तोहरे हिस्सा में। अरे, खड़ी खेती हमार उहाँ चौपट होता। हमसे ना मतलब बा, हमसे ना मतलब बा, हमसे बंटवारा से मतलब बा। आज बंट जाए चाहे, आज आधा आधा कुल बंट जाए चाहे। तोरे पास समय बा? हाँ? तोरे पास समय बा बहिनी? समय हमरे पास खूब बा, लेकिन हमार खेतिया चरिए कुल जा तो चराई दे, डार दे हैं इनके पैसा वाली। हाँ, तो डार ले, हम डारे ले। एने से ले ले, 1-2 कुंटल गेहूं जितना तोहार नुकसान है, एने से ले ले, हमार भैंस ना है, आज हम बांट दे भैंस। बाइक हमेशा रख ले। हाँ। अच्छा, ई बतावा, हाँ। दूध तू पियत हऊ, मलाई तू काच के खात हऊ, दही मंठा के तू मजा लेत हऊ, हमका चूतिया हईला? चूतिया ना। तो हमको गोबर काछब का? हाँ, तो हम उहे गोबरा काछत रहे, भैंसिया दूधवा दहिया दूहत रहे, अरे, ताही तो बान्हे रहे, छोड़त रहे, देखत रहे, लेकिन आज हम छोड़ दे हैं। कहाँ जा हो? एन खइया पिया कवन हमरे बिटिया बेटा मार रोआ रहन कि हम जब बाना। हे भैया, हे, एन डांट दे ही, तू पहले हमार बंटवाई दे। आधा, आधा। भैंस बांध ले तो देब ना। हाँ? अरे बांध ले। अरे ना देब, हमार ना हो। सुनो पहले, हमरा दो ठो रूम बाटे, एक ही मड़ई बाटे, और जवन हो कि 2 बिस्सा खेत बाटे। हाँ, और अलगे अलगे रह जाबा। हाँ, अलगे रहब, अब ना पटे। हमार आदमी कमात हैं, और इनकर आदमी घरे बैठ के लिपस्टिक लगा के देखावत हैं। हाँ। ये हमसे उल्टा झगड़ा करत हैं। हमार आदमी लड़का खिलावत है, हाँ। इनकर आदमी नोट देत है, हमार आदमी लड़का खिलावत है। ए, हमने बेवकूफ तो मतलब तू से बंटवारा करबा? हाँ, बंटवारा। बाटी तो भैया तोहार आदमी का बाटे? हमार आदमी बाटन, भाई भाई बंटवारा होए। भाई भाई में? हम केहू खा हिस्सा ना खाब, हाँ। ए तोहार आदमी कहाँ बाटे? हमार आदमी बाहर बाटे। इनका आदमी सऊदिया कमात है, सऊदिया। तोहार आदमी मनिहैं? हाँ, मनिहैं, काहे ना मनिहैं? का हम ही जरब का लेक सबके, मनिहैं। अच्छा, बंटवारा होइ जाए। हाँ, बंटवारा होइ जाए। भैंस मान ला हम ले लेते। हाँ, ले ले। भैंस कैसे लेबा? ऐसे कैसे भैंस हमरे चरत तो भैंस न लेबा? तो है बा, भैंस भैंस हमार चरत, भैंस गई। हाँ। अब बचा घर। हाँ। और बाकी अरतन बर्तन, खटिया लोटा, ये कुल ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो एक घर तू ले ले। हाँ। एक घर ये ले ले। घर नाय, हाँ। घर हम बनवाए है। ले। मड़ई इनका दा। काहे मड़ई ले भैया? एक ही मड़ई और इनके नैहरे के एक थरिया लोटा मिला रहा, वो थरिया लोटा। और चूल्ही चौका, चूल्ही चौका हम ना देबा, अपन जाए बारह बनावे, अपन बनाई देख ला, बनावे। कुल में ही 20 है। देख ला, देख ला। देख ला, ई कौन अलगौजी है? ऐसे अलगौजी होला? अरे भाई, त बंटवारा में कुल आधा आधा होई ना? हाँ। आधा आधा कुल बटाई। जवन बाबू बनाई होए, ओमन आधा आधा होए। हाँ। जवन सास ससुर का, जवन हमार बनाई, ओका कैसे आधा होए? का तू कवन सास ससुर बनाए, कवन तू बनाए, कैसे फरियाई? अच्छा, जमीन पहले बांट दे। हाँ, तो जमीन जौन पाही पर वाला हो, हाँ। तो एन्ने दे दे। हाँ। आ घरे वाला तू ले ले। चला, अच्छा, रस्सी लगवा के हमारा आधा आधा पहले जमीन करवावा। चला। अब भाई, रस्सी लगावे भरे के पास टाइम ना। हाँ? देखा, हम बता देते ही, सिस्टम से बात ना हो जाए। कैसे? अरे, जैसे जमीनिया बराबर है, हाँ, हाँ, हाँ। हमारा थोड़ा बहुत यार होई तो अपन समझ ले जा। हाँ? हाँ? अरे, तई तू ना यार वार होई तो अपन समझ ले जा। अरे, इनका हाँ, हुए, हाँ, हाँ, हुए। हाँ, हुए, तई चलता खड़ा हो, बंटवाई देता, सही करता। आज ही दम में, चला, चला, बंटवाई देता। चला। हाँ, चला।